स्वीट लेई, फिर नहाई, फिर खाना बनाई। जाई देखी का माई आज खइहैं हमरे, उहे बनाए डाई। भौजी पता नहीं कब अइहैं हमरे, इतना दिन होइ गवा गए। मनई कहा चली चली, घरे अपने काम धाम है, कौनो चिंता ही नाहीं रहत है, का करें। थक गए रह देते ही, अब काल पीटब, झरिया धइ दी, अब काल पीटब। बस निकर गया है, झर गया है, तई के मटर गया है। चली, हमार नंदियो आए रही, पता नहीं यहाँ कि गए। बड़ी देर से कुकुर यह लड़ झगड़ के आए रही, पूछे तो बताइस नहीं। बैठे बैठे यहाँ पे खाती हूँ। जाई देखी आज का बनी। माई, मटरिया तो पीट डाए। तो? तब सोचत ही कि तनी से बाकी है, सोचत ही का ओका पीटी रहा जा, कल पीटब। और का बनाई, सोचत ही चली खाना वाना बना ली। अरे, अरु पात तो रहन बनौतू नए नए से। अरु पात खाबू? भौजी का आवत माई वही बनाई है, हमरे कलाई में जोर ना आया अरे, है। हमें कौन जोर लागे, बनवत नहीं, एमू रूमू घूमत है इसमें। मुँह टेढ़ करत है, ओकरे जानन नहीं। तो का करी, चली बनाई? बनवे के दिन कहा, जब वो बनौबे किया वो करते, तो तोहका का करे कही थी? माई रहा जब भौजी बनाई लेई हैं। अरे, तोहका देखत यह वैसे जरत हाथ देखे, ओ दिन इज्जत ले ली, समझ तोहका हमका सही ना बने किया है। तो बनाई मनबू ना बिना सही ना। अरे, बनाई ले थोड़ के, अपन खाए लीन जाए नए नए चीज। और उनका ऐसे लखत रहबू, लखत रहबू, और चली जाबू, न तोही खाए पाबू, न मैं पाऊँ। माई हो, भौजी के रचे समझा देवा करा, बतावा। अरे, नाही समझत भैया, उ बिस्कावन का ऐसे देखत क्या होती ना आयन है, तुरंत ऐसे पानी ना दी, चली गई, बताओ कितनी बड़ी बेइज्जती कराइन। उनके शर्म नहीं लागत, हम का करी, उनका खुदे पढ़ी लिखी यहाँ सोचे के चाही। अब ऐसे हमका कितना उनका समझाई, कितना बोली उनका। ऐसे जान के अब हमका तुरंते कहिए, कहिए ऐसे भौजैया है तो हाँ। कहा कि बिटिया देख के इनके बहुत हुकुम बढ़त, बहुत देखवावत जा, जनवावत जात ही, हमार बदनामी करत जात ही। हम इनका बार बार सोची भौजी हमरे इस तरह न करे, मतलब हमार हर जगह इज्जत ले लेती जान। हाँ, इज्जत लेवे करत, उनको तो हमहू देखत है। अब का करी? हमरे आगे नहीं से बोलत यहाँ न रहे, कितना नहीं बोलिए। जय दिन जियत यहाँ आवत है ना, हम आउब बोब ना। वो तो हम जानते ही। अपने चेहरा पर उघाल रहत ही नहीं। चुप रहा माई। अरे अबे तू गऊ ना, अबे बैठी नहीं यहाँ। कहाँ जाए? मटरिया जौन पीटे के माई, कहीं मटरिया पीट देना है, बदरी होत क्या है? तू बहाने हेरत रहबू, मटरी कोथा के रुक गऊ तू। बदरी चढ़ी रही, काल्हि से एका तू निमटा लेती हो वही। होली होई के रहन तो ओका चला जाए के रहन है पहली टाइम। हम इहे बिना संझा की लौटे। हम कहे भौजी सड़िया लेके अइहें तो जाबे का? सड़िया लखते बैठी बाटी। तो का करी, इतना काम के बिना सड़िया चली जाई? तो का कहिए मन? बैठे बैठे बढ़िया खात यहाँ जाए के नाही अपने घरे दुआरे। अरे तोरे काम धंधा ना आए बा कुछ? अरे का बनाए रहू भैया, खा ली बैठे बैठे नीक नीक। तू तो दिना पानियो पिए के ना दिहू, मारू हमार नाक कटवाए दिहू। देखते मान नाक कटवाए दिहू। देखते मान बैग लेके निकल गए, चली गए। हाँ तो हम कहे चली गए हुई, अब चली हम। हाँ, चली गई। अरे, ऐसन तोहरे ससकी है भैया, तू तो गजब बाटू। का गजब बाटी? कुछ न बने के खवाओ, न पानी पियाओ। ए, मनई अपने घरे दुआरे रहत हिन, उही रहतू चुप मारे। अच्छा, हम जब दिन जियत है, तबो न आवे अब यहाँ। का लखतिया माई तोरे जीते हम छोड़ दे। जीते छोड़ दे हमरे। अरे, तो छोड़ जिन दे, अब होई गवा, चैती लाग बा, काम धाम है, तो का घरे न चला जाए के रहन। अरे, तो कुछ ओढ़ना कपड़ा देबू, तब जाइए, कैसे चली जाइए? जा, सड़िया उड़िया ले आवा, फिर हम जाई। सड़िया उड़िया जा लियावा। हाँ, और का? का बिना सड़िया के चली जाबे? सासु नंदी यहाँ का देखिहैं, का बतइहैं? कुछ देख जाते सड़िया लावे, मुला की चली जाऊ। चलो ठीक है, बढ़िया वाली ले आऊ। हाँ, बढ़िया वाली ले आऊ। न लेबू बढ़िया वाली तो हम दे। हम तो जाने तू चली गए होबू, तो तू बैठी बाटू बढ़िया आराम से। हे आराम से सड़िया देबू तब जाब। कैसे बोलत बाटू? कौनो इज्जत नाय बा का तोहरे घरे दुआरे ही बैठ के खाती है? तू कौन इज्जत करती है? कैसे बोला जात नंदी के? घरे हमारे बहुत इज्जत है, तू जितना इज्जत हमार कर देती है ना। बड़ी इज्जत वाली बनी है, हमके इज्जत बाटे का जानी कहाँ इज्जत करती है हमारे बिटिया का बेला का सबका। इतना इनका मटर पीटे, इतना पियरा पीटे, अबे चार ठी आज भैया चहेटती वहाँ। चहेटती वहाँ। बताओ। हाँ, तो अब चली जा अपने घरे दुआरे करब, हम आए हैं यहाँ पे करब। करे अब बाटे। का करबू, जितनी रही हम जानते ही आधी चैती निमटा दी। हाँ, तो अब एक गोहूँ तो काटे के बा। करती, नवाइन तो लहकत रहती, डंडा पकड़ावत ही, काट के पीटा। तू ऐसे हइये हा, हम तो ये सोची ना काम ही ना करी माई एक्को। आ कुछ बनवे तो कही थे ना। हाँ, तो खूब माई के अपने चढ़ावा। खूब लियाए जाओ माई का। आनी मुँह ऐसे कही लियाए जाबे करब, तू तो झुरवा लेत हो, जौन सहूर रहता है। झुरवा लेत हो। आज 2 दिन से आया, हम ही तो खियाई थी। अच्छा, हमसे लड़ा जी, हम तो कुछ लेना न करकरा जी, जा सड़िया लावा, हम जाए अपने घरे। अच्छा, खियावत होती थी, हाथ होत मार देखत जा कैसे होई ये। हाँ, खवाए इनके देखात आ जैसे खवाई के कोयला होई। हाँ, तो तुहिन खवाई दू, कौन मोटाई गई? अरे, अबे परवा तो गऊ हो, हमें का हुआ वहीं। हाँ, तो नीक नीक बने खियाई दे हो, तू मोटवाई दे, तू जानी। अरे, कहे तो हमका कहा तू? राहत बनवे की हो, तोर मारा देखा, हमका चिल्ला जी, जा चुप मार के चली जा, साड़ी ओड़ी लाओ, हम जाई अपने घरे। जानती है कि ना, हम साड़ी ताई रुकी है, नहीं चली जाए। हाँ, जाते सड़िया लिया हुआ निकल ली हुई है। बोली, हाँ। बोली भाषा सुन के तो रहा कहीं का नहीं मन कहत बा। ये जान ले नरक कई देत ही, 2 दिन की आवत, 2 दिन में इनके जान ले कि चाहे शुरू हो जाए। टाइम नहीं सूधे बने के खियावत, ये जान ले, नहीं खिए के नहीं। किचनिन, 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 किचनिन मचाए रख। का करे लखती न एको दिन भर में तीन दाई हमका डंडा पकड़ावत ही। हाँ। एको पीटा। बतावा, कुछ दिन करा, करा। कढ़ी फुलौरी करा चाहे जिन करा, आने का नहीं ले यहाँ। आने मुँह कइले थी, का इनका डबल अब वही देखा, मनसेधु जौन बेसए बा सड़िया, ओका लइके आवत ही कि पाइप उइप का तो धरे हुई है लइके आवत ही। जौन मनसेधु देखा, वो देहे के लिए, पाइप उइप लइके ही तो ओका लिए कि देखा भाई कैसे लइके, उनके हाथों नहीं उठता है। का हाथ उठे, जब पाए होए तब तो जाने। अब इतना काम करे ही भैया, पौबो तो नहीं करती। हाँ भाई, देखा, हाल लेके आवत ही, आज पता लाग जाई कितना नीक लावत ही, कितना बेकार लावत ही। हाँ, पता तो लाग ही जाए। या लेके आई थी। ला साड़ी। ये या साड़ी। अरे भौजी, पहिनी या का सड़िया? पहिनी नहीं सब आटे। और नौटंकी तो शुरू कइ दिहू फिर। एका बहावा हमू। एका माई तू देखे रहू, पहिनत रही ना। हाँ, देखे रहे पहिले। हाँ, तो पहिनत रहे, एक एक दिन खाली पहिने है, एक एक घंटा का। साल साल धोती पहिरे हैं, एका एक एक घंटा एक एक घंटा पहिने हो तू भैया, ती बटुरी होत धोतिया। बटुरी नहीं, सब यही ऐसे मॉडल अटई। ऐसे तो निक हम धरे यही। रहा जा, फिर जो नटे रहा दे, का दू दिन और न जाबे, जाऊ लियाऊ तो जाब। फिर तू नौटंकी शुरू कइ दिहू, न जाए के बहाने खाली तू ढूंढत यहाँ। अरे सड़िया लिया जा, हम चली जाब भैया। अरे तू चली जा, हम सड़िया तोका भेजवाई देब। नहीं, हम पहिन के जाब सड़िया। इहिन पहिने जा का, ओइसे वे जानत हैं। अरे पिछली बार ये कह रहू भेजवा देब, ना भेजवाऊ। नहीं, अब की चली जा, अब की पक्का भेजवा देब ना। अरे ये पियर की पहिने जा, ई नीक लागी तोरे यार ऊपर। यहाँ भैया जो नहीं, है ना। नहीं, हम एक नहीं लगावत। रहे देखा, एक दिन और रुकत है भौजी। नहीं, अब रुके के नाई बा, चुप मार के चली जा, नहीं मरपख लाग जाए ना, ना जाए जाई। फिर 15 दिन ना जाबे। अब ले, 15 दिन ना जाबू, तू बतावत यहाँ हमका। जा बूढ़ा लखत होइहीं। अरे सड़िया लगी तब जाई। अरे तो बूढ़ा जान ना पाइहैं, मरपक बाद नवरातन में तोका बढ़िया साड़ी भेज देब। नहीं, साड़ी ले तब जाब, नहीं ना जाबे, कल ले जा रख ले। पुरान धुरान ना पहिर के जाए हमारे। अरे भैया पुरान ना है बा, पहिने जाए ही है। तू अपन नहीं, अब रहे तो मरपक बाद जब का। तो अबहीं तू मरपक बाद जाबू। इतना दिन रही, कई दिन रही, इतना काट के यहाँ जब सब नई धोती लेके देबू, नीक नीक कर जाइए ना, इतना चाहिए। रहा देते हैं माई, आज कह दिन न जाबे, साड़ी लावा, फिर बिहान मरपक लाग जाए, फिर 15 दिन रहा मिल जाए। हाँ, बस, हाँ, पहिनो इनो को बने सब खाए ले। हाँ, ठीक है। सब पातो। भौजी रहा दे, साड़िए लेबू तो हम चली जाबे। अब चाहे चली जा, चाहे चली जाए। साड़ी पहिन लही, हमसे चली जा, वहीं अइहें, मेहमान को फोन करे रहे हैं। अइहें तो नहीं रहिहें, रुका रहिहें अपन। मेहमान का तो जवन सेवा सत्कार कइ दू, अघाई जइहें। का सेवा सत्कार कइ दी? अरे पानी एक वैसे लोटा वो नहीं बोलता ही रहे नहीं। का वो बोलत रहे नहीं? कि या इहे इज्जत होत बा। अरे का पहले पहुँचे तो बोले लागन, पहले तू जा जनवा दू, बैग अरे लेके चल दिही। जब पनिया पिए के नाय रहन तो हम कहे पनिया पिए के नाय रहन, इहे तो कहे है। और तोहका हम नीके बिना समझावत रहे कि तू चली आ उ लड़के। चला, जौन कहे या नीक कहे या, मुला हम जाब ना बिना साड़ी लिहे। आ तू 15 दिन फिर बैठी रहबू। का हुआ? तो का करी, हमहू जाई लौट जाई? आय भैया, हम रहबे, तू लौट जाबू? रहे दे माई, हम चली जात ही, जानती है? नहीं रहा, तू जाती नहीं। आय हम रहबे तो ये लौट जइहैं ना। लौट तो कहत ही हम 15 दिन रहब। लौट तो का करी? लौट हम जात ही भैया, हम जात ही, फिर हम घरे। तू लौट जी, तब इनका तू सास पतोह मौज में रहा, जा। नाही भाई, बैठक कहाँ जाबू? बैठा रोकत है तू, हम जाते हैं। जा, तू जा। पहुड़े आपे बनवा नीक नीक। अब ये देखत या ऐसे कला कहीं माई पहुड़ी रहे, अब हमइन के बनवा खियावे के परे। बने खा ले, गदरवन के खिया जा, हमरे जाए अपन दिन दे इनका, के दिन करा। बतावा, अपने घरे करी, हियाँ आई, इहूँ करी, हमार तो जीव भी आई, ये जान शौक, इनके शौक नहीं लागत कि हाँ, हमरे आए हैं सब देखत है, बिटिया वहीं बनाई की आई। कुछ नहीं शौक लागत गया है। हम जान ले इनका बहुत बखानी था अपने ससुरे, नहीं बखाना जिन करा। हम इतना बखानी नीक यहाँ देखत तो है, जितना नीक यहाँ। हम ससुरे में इतना बखानी था, हमारे सबे माटी कइ देती हैं। अब केहू के लियाए के अगर ना रही है मालिक हमरे, तो कह दे, "चलो पहुँचा दे भैया," जैसे कुकुर खदेरी हैं। हाँ, खदेरी है ये। जा, तो हमरे आगे तो ना जो खदेरत यहाँ ना इनके दीद हमरे लागत बा। तनिको नहीं डर लागत गया, डर लागत गया। जौन करिहे भोगिहे भैया, हम तो जात ही, जौन नीक बेकार देहे, आप इहे पहन के चली जात। ना, ये का जी पहन के जात। हाँ, करी। तो धोती, ले भाव एक लग जाए अपन। और मजे की माठा, दूध, दहू सब पकाए हैं, मजे गंधात ही है। मदही, मदही आओ तो मैं गदेला इतना एक काम कर माई, जौन पैसा धरे हुआ, चोरा पचराई की, हमका एक साड़ी मंगाई दे, हम चली जाई। हमका बनवे खियावे का, बनवे खियावे के डर के मारे हम अपने हुआं से भाग गए ससुरुआ से। अरे बनवे खियावे का तो हम अपने घरे वाले के बनवे खियाई, इनका काहे का खियाई? ना। इनका देबे न करब ना, कहत तो ही। ना, ये तू हमका सड़िया मंगाई दो, जात ही हम फिर अब। सड़िया तो हम मंगाए ही यार, लाइन लगवाए ही। चलो ठीक है। इनके भरोसे यही हो।